चली बवाल करिया, ये लकड़ी चीरी फारी, ये घर के मेहरारू बर्बाद कइ दिन। लकड़िया कहती ना फरबो तो खइकवइ ना दिहे। कमन में फरिया तना मजबूत है, लकड़ी ऊपर थड़ी, लकड़ी ऊपर थड़ी। ओ भैया। हाँ, हाँ भैया, जय राम जी, जय राम, जय राम, जय राम, जय राम बाबू, जय राम। भैया, ई का तू करे डारत हो? अरे, कुछ नाहीं, मेहररुआ हमार कहि रहा लकड़िया चीर दियो, और नाहीं आज रोटी ना परी मुँह पर बाबू, तो है लकड़ी चीर रहन। और का हाल चाल? ठीक है। बढ़िया है, ये मिले रहा, हमें मिले तो कहीं चलो प्रधान लगा कुछ काम करावे, कार्ड बनवावे, राशन कार्ड वार्ड बनावे के है। अच्छा। नाहीं बना है, हाँ। बेचारे राशन नाहीं पावत हैं। कौन मेरे प्रधान? अबहीं राशन कार्ड तोहर नहीं बना? ए, अबहीं कुछ नाहीं बना है। तोहरो नहीं बना भैया? हाँ, बनाई नहीं, जिसमें का बने? हम जाए थे तो कौनो सुनवाइए नहीं होत है। प्रधान किहाँ जाता हूँ, नहीं सुने? अरे सुनते नहीं है, बस मोबाइल ले ले, हाँ ठीक है, ठीक है, आ रहा हूँ, क्या बात है, बस नहीं, ई बताओ, जब प्रधनिया के वोटवा रहा, हाँ। तब तुमका लोग का कहे नहीं, हाँ। कि ओका प्रधनवा का ना वोट दियो, तब वह ठप्पा लगावत रहो जाए जाए के। तब और का करी? का करी? तब कराए लियो काम, तब का भैया का आए हो गोहरावे? नहीं तो अब ये यार, पड़ोसी हुए बाबू, ये पहले पड़ोसी। हमार बात सुनो, तब की जौन कमवा नहीं कहे रहा, हाँ। वका बाबू हमें मिला पर गोंडा में यहाँ। मुँहा ऐसे प्रधान घुमाए लिहिस, जान पड़ा प्रधानवा कि हमें देखते नहीं है यार, वो सुनते नहीं है। तो उनके सथवा में आपका हम देखेन न हा, कोई काम करावे गयो रहा, अरे तो वही मिले रहा हम, मैं कहिन कि हमार वही बाबू काम कराए दिहिन, आपके बतिया मानत है तो भैया चलो, चला चलो, लकड़िया कहो हम चला चलो बाबू। अरे यार, नफा ना जफा, दिल बेकारे में खफा। अब हम्मे ले चलबो हुआँ प्रधान के लगे, प्रधान कहते हैं तोहार काम हो तो तू बताओ, हम कह दी, अब दूसरे के तू लेके आवत हो, तब तो का चला करी? चलो बाबू। अरे तो हमरे लोग का कमाओ, अपने कमाया जानो भैया, इतना नहीं कह सकत। भैया देखो, यस है कि बाबू, अब वो प्रधान के लीला बहुत, बहुत खराब है। अब जीत गवा कौनो मेर, 5 साल तो का कोई हिलाई ना पाई। हाँ। हमरे हरियन गाँव के देखते हो लिखिया जौन खड़ंजवा लगवाई थी बाबू, हाँ। आठे दिना में धइ के करकराए के उ खड़ंजवा। हाँ। अब बताए थे चूनी होइ गए एकदम बिल्कुल ईंटवा। तो जान सब पता तो अव्वल ही लगाई सी मान। अव्वल की, अरे 8000 ईंटा लागे रहा, हाँ। 4000 में पूरा गौवा निपकाए दी, पार कर दी थी एकदम। 4000 गप दे पेटीएम गवा और का। अच्छा। चलो, अब तो अरे, तब अब राशन कार्डवा नाई बेचारन के बना है, तो इतना तो चलो भैया, चलो भैया, एक चक्कर हम कहे दीते, प्रधान मनिहे तो ठीक है, और ना मनिहे तब दिया वोट और का, जस दिया है वोट, हाँ। तैसे भरो तोहरे लोग। चलो प्रधान। बाबू, चलो। हाँ, पहले कहवा माने रहते तो का रहत। चलो देखी तो प्रधान से कही थे और का। चलो भैया। पाए लगे प्रधान बाबू। खुश रहो, खुश रहो। और बढ़िया है? हाँ, ठीक है, बैठो भैया। कहाँ रहे हो? बस ऐसा है नारे जो हाँ। जब सुने थे बहुत तार बुराई करत है। बुराई करत है? हाँ। काहे हो? के तो हम कमो करवाए दिहन, तब काहे बुराई अरे हम करत? सुने नहीं भाई, संझवा के बतुआत रहा। हाँ। तब आवे जो, तब पूछी उनसे हम। हम सुने नहीं। मैं तोहार कमो हम करवाए दिहन, तू आयो। और अब बुराई काहे करत हो? नहीं तो हम सुने तो हमके जाई बताया ही प्रधान जी का। बहुत ठीक किहो भैया, तू आपन मनई हो। हाँ। ठीक है, तब हम जाई। ठीक है, ठीक है, अब आवे दो उन्हें, हाँ। तब उनसे हम पूछब। हाँ, ठीक। पहले। खुश रहो। अरे आई गयो, घर आए तो। हाँ, घर आई है। भैया प्रधान हो, ए बाबू प्रधान। ये हो भाई। अरे हम ही हो मालिक, पाए लगी। खुश रहो, खुश रहो। पाए लगी। कहाँ रहे हो भाई? अरे मालिक कुछ आए नहीं, नहीं भैया लोगन का तनी कोनो कुछ काम बाजिगा रहा। इनके लोगन का? हाँ, हाँ, ये नहीं, अरे गाँव खोज सभे हमरे। हाँ, तो ये आए बड़के बाबू, तो कहे लगे कि चलो तू तनी, तो हम कहने, अच्छा चलो भैया के लगे, मने हम कहबे और भैया करिहे के मालिक प्रधान करिहे काहे ना माई। तो हम बहुत तोहार तारीफ इनका लोग का कहेन कि भैया बहुत नीक हैं, बहुत बढ़िया हैं प्रधान हमरे। तो कहिन अब तुही चलो, तुही बाबू कराए दियो। तो इनके लोग के तो राशन कार्ड रहा कुछ, और कुछ काम औरो है गोंडा में यहाँ बाझा है प्रधान, तो तुही कराए देते उनके लोगन के। अरे कमवा तो इनके हम कराए दी भाई, लेकिन ये लोग हमार बहुत विरोध कीन इलेक्शन में भाई। इलेक्शन में विरोध करे? ये लोग दूसरे दूसरे चाह और समोसा काटत रहे। हाँ। और मुर्दाबाद, मुर्दाबाद नारा लगावत रहे हमरे सामने में। वाह, यहाँ तक। हाँ। तोहरे लोग का कितना चक्कर के, अरे बाबू लड़के हैं, गलती होगा, कितना चक्कर तोहरे लोग का समझाइन पहले का बताओ, तब तो कहत रहे कि हुआँ चले रहे हो, जिंदाबाद मुर्दाबाद दूसरे प्रधान के साथे करे रहे हो, अब जीत गए भैया, अब इनके अरे कह दो बाबू, एकरे मेहररुआ के जिलौनी होए वाला है, तो राशन पानी दिए के बाबू। ठीक है, करवाए देब आयो, हैं? और चिल्लाओ, और चिल्लाओ। लेकिन ये सब ना करो। इलेक्शन में चले रहे हो कि बहुत खिलाफत ये सब कीने हैं। अरे, अभी गलती ना होई, जा, जा। दोबारा होई ना पावे। अरे, तब ना तो हुआँ, होई भैया। तब तो मुर्दाबाद करे रहे हो भैया के, तब कह रहे कि कच्ची दारू कच्चा वोट, पक्की दारू पक्का वोट, और मुर्गा दारू खुला वोट। तब नाहीं जाने रहे भैया अरे, हम नाहीं है सबका, जौन कहत रहन, जौन खाए पिए को, तौन सब खाओ पियो। अरे बाबू, अब नालायक हैं, हम माफी मांगी थे इनके तरफ से। ठीक है, प्रधान तू आए तो तोहरे वजह से इनका काम हम करवा कराए दियो। अब दोबारा गलती ऐसे ना तोहरे दू जने ना आए होते तो इनका काम हम ठीक है। हाँ भैया, देख ले तोहरे मुँह पर कही दो, प्रधान बाबू कह दे हैं। हो जाए। कह दो बाबू। ठीक है, अब तोहरे घर मनई हम देखे ना है बाबू, बहुत बढ़िया इंसान हो। ठीक। अच्छा, ये बताओ, ठीक है। वाके कमवा होइगा रहा? ठीक है। जौन वाका लाइन ना छैलुआ के। तब कमवा तो ओके हम करवाई दिहन। करिहे काहे ना, करत हैं, सब काम करत हैं। मने यस कमवा करवाई दिहन। तो ये का कह दो, कही। अरे, अब करवाई दे बिनहु सबके, करबे तो नाहीं रहे इनके काम। हाँ। लेकिन अब तोहरे सब आए गए तो कह दिया। ना है मालिक, अब का करा जाए? लेकिन इनहू के समझाए दिहो, अगला इलेक्शन में फिर हम लड़ब। के? अगले में अगर जो कहूँ, मदतिया करे। तो देखब। अब की अगर कहूँ करे, दूसरे के दिहो वोट, तब एका जान लिहो कि फिर हम्मै ना कहो कि चलो। अरे नाही भैया, ना, ना, कोई बस ना दे। तब हुआँ, तब तो दारू पे यहाँ बिका जात रहे, चल रहे हो, मुर्गा पे यहाँ बिकात रहे हो, पी पी के, जे दे दिन 100-50 रुपया ते का वोट यह छापत रहे हो। हाँ। अब यहाँ आओ तो भैया चलो, बेइज्जती कराओ तो हमार, चलो हो, मालिक कह दियो उनके लोग के ठीक, करवाए देता हूँ मैं। कौनो बात नहीं, तोहरे सामने इन्हें हम डांटी थे, अब की हमें नाहीं करी है। ठीक है, ठीक है, करवा दे। कहत नाहीं रहन भैया तुमसे, हाँ। अगर जाइत ना हम, हाँ। तो तोहरे लोग के राशन कार्ड और जौन गोंडा में कमवा बाझा है, प्रधनवा कबो जिंदगी में ना कहती, तो कहो हमें बुलाए लिहो। अच्छा। हाँ, एका जानो। अरे हर हरजो करायन यार। अरे अब हरजा का कवन हम यहाँ उ करे रहन, वह गाय गोरू रही, वह गोबर सोबर बाहर रहन, लकड़ी पथरी चीरा रहन, और का हम यहाँ कौन उ करी थे। तुम्हें बताई दे बाबू, प्रधनवा जौन है नहीं, बहुत चालाक है, का जाने बहुत जन का टोपियाए। तहार गउँवा तो चमाचम किहा है भैया। चमाचम किहा है। हाँ। अरे अंदरवा जाए गउँवा देखो, यह ओझत है और नलिया, नलिया गउँवा में कहीं बहाती कर, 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 कर। अच्छा। तुहैं हम बताई थे बाबू, एका जान लियो कौशल भैया, हाँ। कि अब हम चला गेन के जानी का सोच के प्रधान कह दिन कि कमाओ हो जाई। हाँ। नाई तो जौन खड़ंजवा लागे रहा 8000 ईंटा, 4000 ईंटवा लगवाई सी बाबू, और ओकरे बाद में वहू में यहाँ 2000। 4000? हाँ, 4000 में पूरा गउँवा नंगाए दीस खड़ंजवा, और 2000 वहाँ अव्वल है, और 2000 धइकन दोयम चाप दीस। अरे, इतना घूस, इतना पैसा कि अब तुझे का बताई बाबू। हाँ। तब्बे तो चौपहवा लावे कहत हैं। अच्छा। तब्बे करवा लावे कहत हैं वहीं। तुम्हें हम बताई थे बाबू, दुई जन के झगड़ा हो जाए, प्रधान का मामूली समझत हो? अरे, घर फूंक के तमाशा देखत हैं। अच्छा। हाँ, उनका वैसे ना समझो कि उनके चेहरों पर हमरे ना जाओ। मुँह पा तहार वाली, तोहरे मुँह पा हमार वाली। अरे भैया, प्रधान का पहले हमरे लोग नाव लेके बुलावा जाए, जब नाई जीते, तब नाव लेके कही, "फलाने भैया, फलाने भैया", तब अरे, बोले। मैं साथे पढ़ैया हुए भैया। अरे बाबू, साथे पढ़े हैं, कही, "फलाने भैया, फलाने बाबू", दिनों रात एक किहा रहा जाए, तो बोले, और जब जीत गए, तब जानत हो का कहते हैं? कहते हैं, "हमार शॉर्टकट में नाव लियो", जैसे हमार कमलेश कुमार नाव है, हाँ। तो कहते हैं, "अब कमलेश कुमार नहीं, अब केके नाव लियो, केके।" अच्छा। हाँ, जितने खनी में गिरगिट के तरह रंग बदली नहीं है। प्रधान का मामूली ना समझो, लेकिन अब चला गया ना, तोरे लोग का कुल मिला के कमवा जो ना करी है प्रधान, हाँ। तो गोंडा हम्मे ले चलियो। गोंडा तो हम्मे ले चलियो। हाँ। हाँ, कुछ नहीं उन्हें करे दियो, उनके पंप मारे कुछ ना होए, हवा भरब फूल जइहैं। हाँ। आवे जो फिर 2 महीना बाद इलेक्शनवा है ना। अरे, तुहैं ले चलब, तोहार पावर है इतना भैया, मने तुहैं ना ले चलब। इलेक्शनवा फिर 2 महीनवा बाद है ना, हाँ। कौनो बात नहीं, नाई कमवा तोरे लोग के प्रधान करते ना, हाँ। मार दे पंप फूल जइहैं का जान ले। हेलो दोस्तों, नमस्कार, आदाब, सत श्री अकाल। मैं हूं आपका दोस्त कमलेश और आप देख रहे हैं सिया फिल्म हाउस। दोस्तों, अगर आपको ये वीडियो पसंद आया हो तो इस वीडियो को अपने यार दोस्तों तक ज़्यादा से ज़्यादा शेयर करके मुझे आगे बढ़ने में सहयोग जरूर करें, क्योंकि दोस्तों, आप जानते हैं बिना आप लोगों के सहयोग के मैं आगे नहीं बढ़ सकता हूं। तो इसी तरह से अपना प्यार और आशीर्वाद बनाए रखिए। अगर आपका कोई भी सुझाव है तो आप हमें कमेंट में जरूर लिखिए। तो इसी तरह से मजेदार वीडियो देखने के लिए आप हमारे साथ में बने रहिए। तो इसी वादे के साथ कि जल्द ही आप लोगों से मुलाकात होगी एक और मजेदार वीडियो के साथ में। तब तक अपने दोस्त कमलेश को इजाजत दीजिए। जय हिंद, वंदे मातरम।